नथुआ के ऊपरा जौन गौना है। मारी मने कहा था। मर गया। हम प्यार करना चाहिए। तो एक जनी से दोनों जने प्यार करता। हाँ? वैसे प्यार कई, कैसे निकल रहा हमरे दुआरे आया जिन, हिले के ना आया। और रुपया, रुपया। हम तो बताई, आज नहीं। का बताऊ तो रे? बताओ, का बताऊ के ताई? हरामखोर, ए, 15,000 देन तो का? हाँ, कहा कहाँ देहे? मतलब 15 कहा कहाँ देहे, आओ कि लेहे है, बताओ सही सही। हाँ, लेहे, लेहे। कहो गया ना हूँ। का जाए देखत तो हा, जैसे निकरत तैयार हो, पानी बरसे लागत। अरे यार, चला जाए के चाहे तो हो, का कहत ही, हाँ। जौन पैसो उनका देहे रहे मांगे, 30,000 रुपये। आज के कहे यहाँ गुड़ियो तो बीत गए, राखी आई बा, बिटिया बहिन नहीं है, खर्चा ना है का? आज के कहे यहाँ हमका मिला रहन परों तो कहन भैया भियान नहीं परों दई देबे। तो आज देखा, आज संझा तक कहे तो यहाँ दई जाइए, जाए के परे लावा नहीं, नहीं, मनई ठीक है, हाँ, दई जाइए। चलो ठीक है, लेकिन न दई जाए तो चला जाए यार। अरे भैया, चला जा आप सरकार, तू तो घुरा गया तो तोरे कोलिए के बहत रहत, जेका दई देते, मांगे के नाम ना लेते तू। और घरे में डांटत रहत, खर्चा ज्यादा बा, खर्चा ज्यादा बा। अरे संझवा कहे यहाँ दई दइहैं। ठीक है, देखी संझवा कहीं। अगर चरचराए लागत हूँ चरखियन किनार हाँ, चरचरात ही, मतलब मांगे के कई दिन न चरचरात ही कौनो चीज। तू तो भुलाई जात है दई के। अरे यार, ये तो मारत ही एकदम से। ला आवा, जब आज कहे रहन मांग लेना। मांग का जाई, चला जाई का यार? हाँ, और का, संझक कहे, हाँ, संझक थोड़ी पता लाग बा। अब है, हाँ, लेकिन अब है कहिए कि जौन अटे अन्हियार होइ गया। हाँ? जात बरसात के समय है, कहिए पहले आवे के चाही। चला, हम जात ही जाई, हम देखे आई, कहत यहाँ सही है। कैसे करी यार, इतना पैसा का बताई, कहूँ देहे है, कहाँ से व्यवस्था करी, समझ ना आवत है। कसो? घर रखावत है कैसे यार आज? का करी यार, और का हाल है? हाल सब बेकार है, कहा दही का? हाँ। का भा का यार, जानता है? हाँ। यार, हमरे माई यार रखे हैं पैसवा, लेकिन यार, विश्वास उठ गया यार, हम ही सोचत है अगर निकाल ले पागल तो। है का? हाँ। बूढ़ बुढ़ापा ही जान थोड़ी पइहैं, मार दे का, पसंद कह दे के हमू मेहराई की कोई बता। तो हा का हाल यह है? हमार यार, माँ, 4-5 हजार होई जी, अगर हमू करब तो बस। हाँ। हाँ। अरे यार, तोका बताए थे। हाँ। कह लेबे तो ठीक है, नहीं बियाहो करे क्या तोका बताए, हम तो भाई बियाह कई छोड़ब, बता दे। हम खुदे करब यार, जानता है, इस तरह लड़की मिले ना दोबारा। और एक चीज है, जानता है, संस्कारिक लड़की है, जानी परखी है यार। हाँ, ई चीज तो बा, तोका बता दी। हाँ। अंत कहाँ करबे यार? तोका बताए थी, अंते करबे तो पता लग, हम कहती उनके बारे में कुछ जनते ना रहबे, तो का मतलब निकले पता ना, फराडिया निकल जाए और कुछ निकल जाए, ऐसी बढ़िया। हम तो भाई बियाह करब तो नहीं करब, तोका बताए थे, कैसो न कैसो अपने सोचत थे, मेरे माई यार जौन अटे कान के यहाँ गई हुए हैं यार, और तोका बताई आजे हम तो व्यवस्था करब भाई, और तू आजे व्यवस्था कर लिया। हम तो भाई तो यार 3-4 हजार पाँच तक होई जे बहुत करे सुने, लेकिन एक चीज है। हाँ। आज हमरे बाबू के पैसा मिले। हाँ। और वही से हम घाला मेला करब, हेमू हमू कई। तोका बताए थे, ऐसी बढ़िया मौका है यो ना, ना। हम कहते यार देखा, अपने लड़के बच्चे बाप माई कुछ बोलबो न करिए, तोका बताए थे बोले तो। ना, मैं पता लाग एक दांत पहिल दांत कहे यहाँ ना करबे ना। पता लाग परीक्षा लेत हो तो। और का, परीक्षा में फेल ना हो गया तोका बताए थे भाई, हम तो भाई व्यवस्था चलते करे, आ तुहूँ व्यवस्था करा, हम तो ले चलते भाई, हम तो पायल भाई कहे या पायल हम देब, तोका बताए थे। देख, हमहू देब, हाँ। लेकिन यार, ये पैसवा के दिक्कत है। बाबू गए हैं, अगर पाई जइहें, तब तो काम होई जे, नहीं तो यार, हमहू देहा कुछ। अरे यार, हम खुदे जौन अटे, अब यह सब अटे, हम आपन पूरा करी, तोहार पूरा करी, पहले ही बतावा। अब हमरे माई जानता, ज्यादा ना रखे हैं फिलहाल, 10 ही 20-25 हजार रखे हैं। हाँ। क्यों सुनत तो ना, ना पता लग जाए। मार दे का, बताए धल, धल, धल खर्चा हो। हम सोचे जौन गड्डिया रखे हैं, माई सोचे थे, ओकर छितराए देब, जान ही न पाई हैं। हैं? करा व्यवस्था जानता है। और करब तो है ये भाई। चली जानता है, देखी लेके। हाँ, हाँ, हम तो भाई इस चीज में चूकब ना। आई हो ना, देखी कैसे। हाँ, जा लेके आओ, हम व्यवस्था करते ही हम। रहे हियाँ, आवत है। हाँ, जा, जा, जा। जा, हाथ से जाए न दे भाई साहब, जानी परखी है ना, पता लाग कि कौनो मिल गई ऐसे ही वैसे ही, तो फिर जाई देखी का माई ना दिखाती है, निकाल लाई। ले, इनका कहे रहे, यहीं रहा, गायब हुई। कहो। आवत है। आवा यार, हम चला आए घरे, सोई तू ही वे हिले यहाँ। समकियावत तहा यार। हम भाई पूरा व्यवस्था कइले ही। यार, हमार पूरा ना हो पाए। हैं? पूरा ना हो पाए। कैसे करबे यार, यही के मारा कहे तू यार। देखा भाई। बाबू यार हमरे ऊपर हैं, लेकिन आए ना, तोहका बताए। एक चीज तोका बताए थी। हाँ। वही लड़की अगर तिनको डिसमिल भया तो दिक्कत का सामना करे के पड़ी है। मान ला परीक्षा में तो फेल हो गया, जान ला बेकार हो गया। हम कैसो न कैसो भाई से काम करा। ए, हाँ। जितेंद्र है ना? हाँ, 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 जौन वो, अरे बिजनेसमैन हुआ है, ओकर, हाँ तो? तो उनसे ले ली, 1-2 घंटा की बात यह है। तो ले ले यार, का दिक्कत क्या है? चली? हमका लिया चलबे? जैसे कहा। यार, हमरे माई ना आई है, हम पूरा व्यवस्था तोका बतावत ही। हाँ, चली। वो हमरे माई आवत यहाँ, रुका रहा। जानता है, रुका रहा, हमरे माई आई है यार, बोला जिन। हाँ, बोला जिन तैयार। यह यार, बहुत गरमाता है, भले गरमाता है। माई, कहाँ चली जात हूँ? गाँव में चली गए रहे, का करता तू दू जने? कुछ ना, ये कहा था कि बरसात ना है, गरमत बहुत है। अरे बरसात रहा नहीं, बे पानी और लेबे का। ई सही बरसात ना है हमरे मन के। कहा थी खाए हो गए हो, इसने चली गए रहो? ना, खाए हो गए रहे। अच्छा, कहा थी माई? तनिक हम भैया के साथ जाती बजारे, आवत ही। घरा देखू। अरे का घर हमरे बीग लाग, हाँ? तनी तनी तो तू का जानी कहाँ उड़ा रहा थे। अरे ठीक है, आवत ही, आए। जा। कमो यार, हो जात हमार ठीक है। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। रास्ता में मिल गया है। बहुत आपका घरे जात रही, मान चला। कुछ काम है का भैया? हाँ, बहुत जरूरी काम है, कहा था हमका पैसा चाहिए। पैसा? हाँ। यार, ऐसे कौन जरूरत बात आई है, जरूरी काम पड़ गया? बहुत जरूरी है, मान चला, जरूरी न हो तो कहबे न करी। बाबू लगे नहीं तोहरे पैसा वैसा का? बाबू के लगे जौन है। हमका पैसवा दे दे, हम तोहका दे दे, वहीं 2 घंटा में दे दे। 2 घंटा मिल जाए? हाँ, हाँ, हो, दे देंगे 2 घंटा में। जबान लग गया, हम जैसी हार ले, जान ला, अगर न होए, बेइज्जत हो जाए। अब बतिये का हुआ यार, कुछ ज्यादा, मतलब, सीरियस वाली बात तो नहीं कोनो? सीरियस है, सीरियस है, जान ला, बहुत सीरियस है, जान ला, गंभीर हालत भाई, गंभीर एकदम, जानता है। बतिये का, बतिये खुल के बताओ तनी कि यार, ऐसे देखा। बतिया का मतलब, हम जैसी हम देखा चाहे दिल से। अच्छा। हमको बिना हमका कुछ गिफ्ट दे। प्यार वाला मामला है। हाँ, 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 हाँ। प्यार से बढ़ कुछ नहीं है। और वो बात तो है यार। तो दे दे, चली जाही, समय होत गया भाई, दिक्कत तो यार, समय के हमारा बाबू जानते हैं, 8:30 बजे रोज हिसाब लेते हैं हमसे शाम कहीं। 8:30 बजे लेते हैं ना? 6 बजे इनका लग जाए। 5:30 बजे ले, 6 छोड़ा। ठीक है, मर्द की जबानी है भाई। अरे यार, बात के की दुई। मर्द की जबान कितना चाहिए यार? जानते हैं, हम उस साइड से लौटा है यार, कितना चाहिए? तू हमका दे दे 10,000, कहो। हाँ। यार। कितना ले यहाँ तू? हम 20। 10,000 बताओ। ये है। करेंसी ले रहे हैं। नहीं। अरे तो भाई, इनका सब कोई कमो चोखा है। 11 ले रहे हैं ना। हम तो जौन महीने कुछ काम रहन बैंक के में, देख ले, एकदम गिन ले, गिने को तो। पूरा विश्वास है यार। हाँ। भैया। देख ले, देख ले भाई। अरे यार, बैंक से निकला लायक हाथ साइड पे गए है, मजदूर को देख, अरे पैसा। चला ठीक है, दे ले है, आओ चली जाए। 8:30 बजे, 8:30 बजे हिसाब होत है। हम 5:30 बजे कहा था ही ना, अपन आराम से करता नहीं हिसाब। ठीक है भाई। आओ चलिए। चला मिल गए भैया पैसा। कहाँ गऊ? तै सुना। का बा? उ पैसवा देहेन। देहेन? हाँ। अरे हम तबो कहत रहन कि 2-4 दिन हम कहे नहीं भैया, हम घरे बिगड़ा जाए। ना का होते तो वहीं पहुँचे ना। हाँ, और तो चिल्लाए लागत है हमका। 30,000 देहे, हाँ, और जौन तोका 10,000 रखा बा घर में। 10,000 जौन देहे रहे। हाँ, तो रखा बा, का करे, पैसो चला गा बा। है ना, उहो दोनों मिलाए के जौन ते, उहो कि तो लेत आवा, हम लगाए के दोनों धई दी। अब यहाँ लइ जा, जमा कर दे। हाँ, जमा कर दी, घरे में रहे, पैसा खर्चा हो, ना के वाहन मांगे तो मुँहे से नहकार तो हम कहते खर्चे बर्चे के निकाल ले, बाकी ले जा, धया बा, का करबे घरे में धई तो के। हमन से 5,000 धई ले, 5,000 मिला के कुल ले जाए, जौन ते 35,000 जमा कर दी ना। ठीक है, काहे बिना घर में का पैसा रख ले तब हम उकर के एक ठी रबड़ लेता हूँ, उसे बांध के धई दी। हम इतना बेरी से छटपटा, छटपटा, ओका देखत है कि के लइ गया। ऐसे कुल छेतराए यहाँ पेटी भरे में। हम कागज पर बनाई के, बटोर के धरे रहे हैं कि केहू जान न पावत। आ ये छीटा बाज आवे, तेनसे हम पूछी, कतौ सौ परी है, 50 परी है, और पैसा है ही नहीं न। देखी थे कहाँ लेके गए। इहे करत हैं घरे मा है, हम डोली जाई त घर घुसवा करें। आ लौतू जैसे गाड़ के धरे यहाँ। आवत ही लइके, रुक जा। हाँ, ये है। पैसवा वहीं हम रखे रहे हैं। हाँ। हुआँ पैसवे नाहीं ना। पैसवे नाहीं ना? नाही तो ना लगिया कौनो कामे का। हमका काम लागत, हम तो तोसी मांगित कि हम जाइत लइ लेइत। मांगत है, लेकिन हम हुआँ हेरे तो कुल हेर डारा तो पैसवे नाहीं हुआँ कान का हो। कहा सहुरवा वैसे बा? सहुरवा का अब? कौनो चीज दइ दे तो तोसी उ करी ना जात है। कहाँ धरू, तोरे सुधि ना है ना? अरे हमरे सुधि यहाँ है, वही रखे है और कहाँ रखे है? अरे, घर मा। तो उसी सबे जब 10-5 हजार रुपया ना संभरत है, तो का जानी का बहन लाख 2 लाख दे दे, तब तो गायब हो जाए, पता ही ना चले। यही के मारा तो कही तू पैसा अपन खुद रखा करा। जब हम खुद रखे लागी तो का तू हमरे ऊपर भरोसा ही ना है ना? अब हम तो वही रखे हेर के आवत है, तो मिलते ना है ना। ए, प्रताप। हाँ। कितना खुश रही पउते मान देखे, हाँ? अरे यार, देखे तो। अरे, ऐसा लागत रहन कि सब चीज पाइए, सारे जहाँ खुशी तोहका पाइए। बता दी, एक चीज और न जानत हो, जान ले। हाँ। अब हमका भाई घरे बतावे के परे कि शादी नहीं करब। तो का जानता, हम न बतउबे का? कौनो खुशी के मौका देखब, तुरंत तुहिन बताउब बाबू अम्मा। तुरंत। हमहू करब बियाह, वही से करब यार। बतावा, इतना इतना खर्चा कीन जाता है यार। बतावा, अगर न करा जाए तो पता लगा कि घरहू से गया, धने से गया, हर चीज से गया। अब बेइज्जती जौन होए, ओका बातें छोड़ गया। नहीं यार, एका चर्चा करे के परे, जानता है। तो आज कई दे चर्चा, कौनो दिक्कत ना है ना? हाँ। मौका देखे के बाद कह दे के। चलावा चली, गजब खुश रही भाई आज। जानता है? हाँ। हम तो भा जैसे पायलवा पहिनाए पैरवा मा, हाँ। अरे खुशी से एकदम झूम उठी। लेकिन एक चीज, हाँ। एक चीज ही बतावा, मान ला तोहरे घरे वाले पूछे लागेन पैसवा का करे, हमरे घरे वाले तो का जवाब दीन जाए, एका बतावा, हमरे समझ ना आवत है। है जुगाड़। बतावा यार, बतावा, तोहरे बतावा। माई अगर पूछिहैं ना तो हमका बताए दे, हक दे। अच्छा। कि उधार ले हैं। हमरे घर वाले पूछिहैं तोहका बताए दे कि ले हैं। अरे यार, गजब दिमाग लगाए, इतना जानू न पइहैं। बस, बस, सही बस, कहे कि ना? एकदम सही, आवा चले। कौनो दिक्कत है ना, ना बा। हम तो वही अलमारी में रख के बंद कर दीन ताला। अब चाबी लेके हम ना घूमत ही। चाबी लेके ना घूमत, यहाँ का आदमी का इहे सहूर रहे तो आ सकत ना, तम एक एक रुपये के तरसा लेबे करत। हम तू अपन रखा कर, हम करना चाहिए, हमका खर्चा भरे के दे देबो करा बस। हाँ, तो खर्चा भरे के ले लियो, हम किसी बीच में मांगा जिन की हो। हाँ, ना मांगब। का बात बाबू, हने लड़ा। पैसा लइ गया तू? कर पैसा लइ गए है? कहाँ लेहे तो वहाँ हथवा में कहाँ लइ जा? अरे, एका तो भाई हम मांग के आवत है बहोरी खिया से। 10,000 घर में रखी रही हो ना अलमारिया में। तो रखी होए वहीं देखा, 10,000 रही, पता ना कितना रही। लइत ना गए तै? का हो? पैसा हुआ घरे से लइ गया हा, तोहरे सुधि ना, नींद में बाट्या। अम्मा तोहरे पैसा रखे रही, ओमन से पैसा निकारत नाय। लइ हो, बताई दे हमका। पैसा आज के जमाना में कहाँ चलता है? चलता है मतलब? हाँ। ढेर दिन कहत कहत आज होई काम। हम हेरा गए रहे, कहाँ रहे है तू? के माई? हम। यही तो रहे, और यही ना रहे है, हमार के छतराए बा पेटी खोल के नी, ओमा हम कितना पैसा धरे रहे हैं नी, सब निकाल ले हैं, हाँ, सब छीट बोझ है, जो सब हलबुली में ले है, यहाँ का दिन है कि चोर आई है का, तोहरा गुनाह। काहे इतना चिल्लात के हम आई? काहे के लगे हमार बिना पूछे? अरे, थोड़ थाड़ लेहे रहे, तई काम कथी के लेहे रहे? अरे, ये ज्यादा नहीं, 15,000 लेहे रहे बस। अरे, 15,000 तो का चवन्नी भई बा। का? 15 पैसा जा हेरा तक मौका पे ना मिलत। हम कहती का करबू, हमरन बिना बा सब माई, काहे बिना परेशान अरे, तोहरे बिना बात काम जतन से लागे कि तू अनारगल उठाऊ गया हमार। हम तोका बतावत ही साफ साफ, सुन ले आप। हाँ। प्रताप हमार दोस्त है, का जानती है तू? हाँ। माई हो, उनके एडमिशन में 40,000 रुपये लागत रही ही, हाँ? कम पड़त रहन ही। अच्छा। तो उनका जौन अटे हम 15,000 रुपये उधार के तौर पर देहे ही। मतलब पैसा आज के युग में कहाँ चलता है? पैसा बंद भए कब्बे से होई गया। पैसा बंद मतलब? अरे वो रुपीवा। अच्छा, हाँ, लई गए रहे, ओका तो हम लई गए ही। लई गए रहे। लई गया? हाँ। अब का करे? जौने धरे रही तोरे अम्मा? हाँ। कैसी पूछे रे? केहू रहबे ना भा घर, हम लइके चला गए। का कहे, पैसवा कथा भी न लइ गए? अरे मनवा जहाँ ना है। हाँ। बहुत कौनो दिक्कत रही, हम कहन हमसे दे दे, हम वह चला देखत ही भाई। मतलब तू उधार बाँटत ह पैसा? अरे ठीक है, मनई बढ़िया है, दे देंगे, कल देंगे। कहते पूछ लिहे हो जाएगा, आखिर हमसे 10,000 पूरा दे दिया। हाँ, पूरा कामे रहा। देख ले इनका। अरे ठीक है, केहू परेशान है, पैसा है, दे दे। ये मालिक होइ गया, हाँ, अबे मालिक होइ गया, हाँ, कहीं घर चलावे। मालिक की बात ना है। हाँ। क्यों रहा ना है, माऊ को अब घर आना ना है, पूछे हम कहा मतलब। कही जब कमाया ना तो खूब देहा तू उधार बारी, ठीक है, हम रखे रहे को कौनो काम का। अरे ठीक है, अब अगला परेशान है, तो कब देंगे वो? कल परसों कहें यहाँ देखा जब दे दें। तो सब अपने मालिक। लइ जाए का कायदे से। लइ जा अपन रखा एका, हम रखब ना। अब एका हम धरब। हाँ, लइ जा रखा। जब हमको खर्चा लगे तो हम मांग लेबा कल। हाँ, ठीक है। नहीं, फिर लइ जाइए तो कहिए कि ना, रहबे ना, अब होई गया। चला, ठीक है, दे यहाँ। हाँ। हमसे एक आखर बताया है, जैसे लेहा वैसे ओका बना के धई देते। परेशान बिल्कुल जिन होवा, उनके काम होए के बाद ना लौटा दिहे दो चार दिन में, परेशान ना होवा। हम कही का अब हमार एकदम बिगड़त चला ठीक है, देहे यहाँ प्रताप का तो भारी। अरे जिगरी यार हैं, आज हम उनके यही, कल वो हमरे नहीं हैं, हैं? हाँ, जिगरी हो, जिन हो, चाहे जिन का है, हर जरूरत पड़ा रहे तो दे दे। हमरे पास रहन दे दे ही, हाँ। उनहु को हमका काम पड़े तो उनहु ले जा। भले देहा, हाँ। लेकिन ओका उसे सकीत कइ के धई देते। अरे माई, जल्दी जल्दी में रहे, दिमाग नहीं काम करी थे। हम तो जानते रहे हमरे माई, अहाँ घर में का दिक्कत क्या है माई? चल। हे। हाँ? आहा, कुछ खाना बचा है कि नहीं? भूख का, क्यों खाए ले है इसका? अरे हम एक दाँव खाए रहे, हम एक दाँव और खाए जा, खाए ले। अरे दिक्कत हो मांग ली, कह दी दे दे रहा। मांग ना है, 10-5 हजार वाली बात ना, लेकिन एक आखर हमहू के जाने के चाहिए। नहीं तो मांगिन ला, बड़ा तालुकदार बनता है, दे दे यहाँ जा तो। इधर दे यहाँ के काम से 1-2 दिन, 4 दिन कहे, और का? बिना पूछे बांटत रहत हैं। अरे, सबे सब मालिक बनत है। कमाए के एको पैसा नहीं, बस धरा रहे बाप के रुपया, उड़ावे के कह दे बस। कमाई है तो पता लागे एक एक। तब 1 रुपया ना निकले। बबुओ इना के लड़ा तहाँ धरा ले ली, हमका काम है, ओका 5 बजे कहे रहे, वही दिक्कत है अब। तो ना। समझ में आई ये सब, जब कमाइए ना, तब 1 रुपया ना खर्चा करिए। पैसा कौड़ी तू धरा कर, ढंग से धरा कर। हम कहा था काम मूड़े पे लेके घूमब, काल मारी जिन तो रखे रहे, और कहाँ रखी? चलो ठीक है, जा। बोलत रहते जब देखा तब, अपन पैसा रखा कर, खुद हम ना रखब अब आज के बाद। गजब गजब मनई यहाँ। चलिए यार, बतावा, देख पता ना, ने पैसा निकाल ले हैं। हैं? जयराम चाचा। भैया जयराम, बैठा। और? बस, कहाँ बेटवा तू, आज तोहका टाइम मिल गया, तू तो फुर्सतिन ना पहुँचा, हम तो तोहका महीनन महीनन ना देखे पाई। बस ऐसे चला है, कुछ काम रहन ना। और धंधा उंधा ठीक ठाक चलता है? सब चाचा एक नंबर चलता है। हाँ। कहाँ गए प्रताप, ना दिखाता हूँ। प्रताप रहन तो भैया यहीं घरन तो गए हैं। हाँ, बाटे नहीं। और कैसे आया? बस वह टाइम ये होती है ना, 8:30 बजे हमारा हिसाब होत रोज, बाबू हिसाब करी थे ना, वह पैसे ले आए 10,000 रुपये। तो हिसाब करबे त हियाँ हमरे लगा का करता भैया? अरे आपका सुपुत्र ले हैं 10,000 रुपये हमसे ना। के? अरे प्रताप। तोहसी उधार पैसा ले हैं 10,000? हाँ, कहन 5 बजे दे दे, टाइम होता, वो हम चलाए। हाँ, हाँ यार, ये तो 5 से ज्यादा हो गए। हाँ, वो हम कह ले ली, नहीं समूह के हिसाब होत ना, फिर बाबू से का झूठ बोलब हम। वो कथा बरे हमसे पैसा ली। हाँ, अच्छा, हाँ, बताए रहे ने। हाँ। कौनो लड़की उड़की चक्कर है, प्यार और करते हैं, शादी करते हैं। का? लड़की के चक्कर है, प्यार करते हैं, शादी करी है वैसी। प्यार करते हैं, शादी करी है? हाँ, वही कौनो गिफ्ट उफ्ट देखा ले रहे हैं पैसा। अच्छा। आप सबका ना पता का ई सब? ई ली, गजब गजब हमका चूतिया बनावत हाँ। अबहीं उहे चर्चा होत रहे, 5,000 रुपया हम धरे, उ 10,000 रुपया रही ही। तो अबहीं एक जने के 30,000 रुपया उधार दे रहे, तो अबहीं गए उनसे ले आए, तो उहे इनके अम्मा कहे, हम कहे, "लाओ तू पैसवा धाई के जौन के भिया ले जाए, बैंक में जमा कर दी।" तो कहत, "यहाँ हुआ पैसवा ही ना आए ना।" वो पैसो नहीं ना घर वाला। तो ये आए तो भाई इनसे पूछे, कहन, "5,000 रुपया मनोज के दीन है, उनका का कहा अच्छा, थी?" हाँ, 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 मनोजो साथ में रहे नहीं। हैं? कोनो साथ में रहे नहीं। लेकिन वो पैसा ना मांगना हमसे, बस नहीं प्रताप मांगे। तो वो कहेन कि मनोज के कौनो दिक्कत रहे, वही के मारा उनका हम उधार दे दे है पैसवा। नहीं, अब ओकर सब चाचा ना पता, देखा बुलावा दे दे, हम हो जाई, नहीं तो का जवाब दे बाबू का। 8:30 बजे हिसाब होता है, 5 बजे कह रहे हैं, बताओ इतना टाइम होता है। कहाँ गाऊ? हाँ। आवा, या एक नई कहानी रच के आए यहाँ। आवा। ये सब आप सबके घर के मैटर है, आप समझिए आराम से। अरे भैया, का बताई हम। कराए ना देते सदिया। अरे यार, हमका कुछ पता ही ना, सदिया का कराए देई। हाँ? का बा? चाची नमस्ते। नमस्ते भैया। का बा, बताओ भैया? बस अब पतोहिया आए आपके। पतोह आवत यह है तोहार। कनैले फूल लैला, धार बनैला पक्की। समझू? नाश कइ देइहैं बिना नाश के, जौन जनम लेहे यहाँ हमरे, तोरी कोखी, हमरे कोखी। चाचा लड़े बाद में, पैसा मादे बाद में, बुला दे। कहाँ बा? ओका बोला, बोला ओका। बोला आज एक बार। भाई का जमा के लाओ तो कहत रहन कि देहे ही मनोज का। मनोज के ना देहे, यहाँ कतो लड़की पटाए, यहाँ ओका कुछ गिफ्ट उफ्ट दे बरे, एमसी 10,000 लेहे, यहाँ जौन घरे से लइ गए, उहे के हुई। बोला के लाओ ते का बताई। हाँ भगवान, वही आई है बताई। समझू? यही बोला, ये जौन बउआ ले सबे कह कह यहाँ हम कहत ही। ए प्रताप, प्रताप बुआ, कहाँ चला गई? आप सबका ना पता, इस बच्चे का कि बतला था लड़की उड़की से? हमका का पता यार, हमका बताए कि जौन ते बतलात हाँ। पूछबो भाई, उनके बाबू हरे पैसा रखे रहत हैं, कहें उनके पैसे से ना कुछ। कहाँ चला गए? घरों में ना आए ना, लेकिन आए घरे में। का बताई, जे उबियाए ले बाई हमार, एका तो पता ना रहत। आ जाने कहाँ चला गया। प्रतापवा, तूने का करता कुर्सिया के लगे बैठ के रे? कुछ ना यार, गढ़ा भरा हुआ है, हम कहे देखी तो। लीपत रहे का? का बचा, तोर बाबू बुलावत हाँ। चलो। आवा, तू सबे जौन करे है ना, चोराए चोराए आवा। हियाँ रे, हियाँ, हियाँ। इनका चिन्हत हा? हाँ। भैया, टाइम होता है यार, पैसो दे देते हैं, आया ना, हम कहे लेके आई जा भाई। अक्का भैया कह रहे थे उनका मनोज के दे 10,000 रुपया। अरे, होई गया। होई गया, मान ला हमसे लेके उनका दे दे होइए ना पैसो 10,000 रुपया। ए! हाँ। कथा बरे इनसे पैसा लेहे? का बताई? हाँ? और जौन रहन भैया, वही बताऊबे ना, और का कुछ और थोड़ा। कथा बरे पैसा लेहे? अरे, जरूरी रहा काम। जा मनोज के बुला के ले आओ। जा मनोज के बुलाए, उनके आजू के बुलाए आओ। जा बुला के लाओ। यही पूछी ना कितना पैसा वो ले। आए दे, का बात के बवाला करे? काहे बात के बवाला न होए रे? आय? का मतलब, हाँ ही दुआरे चार मनई बटोरे। देखता है इनका जैसे कौनो उहे ना है ना। अब देख ले चाचा, आपके सब घर के मैटर, हम बस हम इनसे तो 10,000 रुपये लेहे है। कितना लेहे? 10,000। 10,000 रुपये लेहे है। अरे बोलते काहे ना, गूंगा हो गया है कि सांप सूंघ ली। चाचा, अरे जब प्यार करे है तो डरात है यार। कवन प्यार यार? कवन प्यार? अब हम सीधे ये बता के लेन पैसा। हैं? हैं? माई, भैया। कहाँ गए मनोज? ई रहन घर में। बोला ले मनोज का, चला बोलावत हाँ। मालिक हमरे, ये सब लड़की पटाए यहाँ। ए मनोज। तब भाई रुपयवा हमार ढोय ढोय लइ जात बा। हमरो लइ गए 10,000 दे यहाँ। 15,000 हमरो लइ गए, हम गिनी ना पाए, बिटिया काजल भैया पठाए रहे ने। वैसे जब पठवन कौनो जरूरत लागे तो ले ही ना धरे भैया? रहे। हाँ। तू सबे कहाँ लड़की के चक्कर में पड़ गया है? ए, हाँ, कहत रहन चाहती तू। बोला जी, बोला जी। नहीं आवत तो बोलावत हूँ। चलो, आओ माई। का पूछत ही रे तोहती हम? हमार सांस फूलत गया, अब हमको क्यों परेशान? अबहीं तोहरे जूता पड़े, बताए ना उ जौन धरी है पनही। आ गए ना। देख कहिए बहिन। हाँ, हाँ, भैया। देख ना, कहाँ लड़की उड़की पटाया है। खड़ा हो। ये बतावा, एक मिनट। और हियाँ बा। हाल चाल है? कहा तो ये हाल चाल सब ठीक है। एक तोहका 5,000 रुपये दे यहाँ, 10,000 कितना दे यहाँ? 10,000। 10,000 रुपये दे यहाँ। ये तोहका 10,000 रुपये दे यहाँ। कौन चीज? पैसा देहे यहाँ, ये 10,000 रुपया तोहका प्रताप देहेन है। का बाहिर रहा इतना चिल्लाता है, ई बाटे? हाँ, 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 देहे हैं, देहे हैं, देहे हैं। करे। हाँ। तै तक कहे कि हम प्रताप का देहे यही, उनका जरूरत रही यार, दो सहल लाई गए। अब प्रताप तोहका बतावत है कि हमका गोल गोल घुमावत है तू। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। एक मिनट, एक मिनट। 15,000 हम धरे रहे, लइ गए। का भैया प्रताप का करे पैसवा 15,000? वह बतावत तो वहाँ का भा, नहीं तो दिन है यहाँ तो। बतावा यार, हे बतावा। आ तू कहत है उनका दे रही का भाई, नौटंकी। मतलब तू उनका लगावा, तो का लगावा कि तू ना होए। बतावा यार, ना विश्वास हो, हम जानता ही ना। अरे, हमें की दे का दिक्कत है? हैं? ए चाचा, हमा बता का करबे, हम जाई, रखे हुए हैं हमरे। यार, जा, अभी जौन होए तो संझा कहीं इनसे दू जन से भरवाओ, पैसे तो है। चलो ठीक है, आओ, ये दे रहे, मांग लियो उनसे। जा, जा भैया, अपन तू तगादे के देखा। हमका ई बतावा, तू कहत हा कि ये तोहका देहे रहेन, और काकी? हमसे कहन प्रताप को दीन। करे 15,000 देहेन तोहका? हाँ, कहत हा देहे। मतलब 15 कहत हा देहे यार कि लेहे है, बताओ सही सही। हाँ, लेहे, लेहे। का के है पैसा? हम कहत हई 25,000 रुपये का करे ने, कहत हा हम उनका दे। पैसा का के है, हम पूछत हई। प्यार करी थे हम उनका देहे। के का? का करथे? नहीं। के का? जैसे प्यार करी थे, नहीं बियाह करब, इहो बता दे। अब कैसे तू प्यार करता है, हम कहत हई। अब शादी करब तो नहीं करब, नहीं करब, इहे बता देत ही। तय का के है रुपये? हम? हाँ। हे भगवान। जोने करे हम, वह हम करे। ये सबे जो ना करे चाहिए, ओका कह डावत है यार। का कहे? हम प्यार करे। एक जने दोनों जने प्यार करता है? नहीं। हाँ। अलग, अलग। अलग, अलग है। मतलब हमका सबे हेरे के ना होए। हेरे ही। तो ठीक है, जितना खर्चा लागे, अपन कई जा भी जाकर लग चला जाए घरे, ठीक है? प्यार के है बाटू ना, त वैसे प्यार कई, कैसे निकल रहा हमरे दुआरे आया जिन, हियाँ घरे मा, और हिले के ना आया, और रुपया, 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 तोहका हम का कही, तोहका न मारब। हाँ? आन के लड़के के ना मार सकते तू। हमार गोड़ हाथ गोड़ हाथ मिजवावत यहाँ। गोड़ हाथ का भैया, तोहरा कुछ समझ में आवत ना है। हमारे घरे आए जी, ओकर लइके। ए माई। कहाँ का उतार, कहाँ का नालायक, प्यारे न कह के बैठा। ए माई, हाँ? अपने पतोह के बारे में हाँ, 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 सेवा ना होई। हम सेवा ना कराउब, लेकिन चोरी के पैसा, अच्छी नारा का मेहरारू हमारे घर में नहीं आवे के। अरे बतिया सुन माई। गलत कहत है। नाही काकी, सही कहत, चाहे ये दुई जने ये जुट बना बना ये करता, हाँ, और कतो कचरा जाबे ना। चाचा, पहले बात का बात सुनी रे? देखा। तोका सबका आँखी दिखाते ना कौनो चीज, हमसे खुदे कदम उठाए ले हो। और का, जवान हो गया तो ओकर सब ना हम तो दिखाता है। बताई, आज नहीं। का बताऊ तो रे? बताओ, का बताऊ के ताई? अरे बात सुन चाचा। हरामखोर। यह है कि अब बाबू हम देखे ही नहीं शादी करब। हम तो तोका बताए थे। कहाँ किया? अरे यहीं के आती रही है जौन कौने तिरैया किया हम कहत नदिया हई? के ऊपरा जौन गौना है। गौना ये करे जा। अरे छोड़ दिया। ये मारी मने कहा था। ना मर गए अब। अब तो जौन करे कई है यहाँ ना। मनावे आया, तोर कहाँ के यारे? तोर कहाँ क्या? ये सब दिमाग खराब करे हैं ये सब रुपया बर्बाद करता है बस, और कुछ ना। पहले चाचा, पहले बात समझे के कोशिश करा। तू सब हेरते हैं, फालतू परेशान होते हैं, नात बात से कहते हैं। खर्चा लागत, अब खर्चा लागे जरूरत ना है। कहबे मंदिर में ये घूम जब साथ। जा, चाहे जहाँ घूमा, चाहे उखड़ पर, हमसे मतलब ना है ना, समझ गया कि ना है? तो हाँ, दुइ जने गुट्टिया, अब तय सुन ले। पैसा बच। बोला दिन यार, दिमाग जिन खराब करा, बहुत मूड खराब हो गया है। हम तो करब। जाता नहीं करा तो का करो के है? माई रे। हमारे घर में जिन माई जिन को हमका। रुपया सब अब जा, उठाई ले। अब देख लीन। सेवा पानी होई माई। नहीं, हमार सेवा नहीं। अब जा तू, देख लीन। जा, चला जा, ना है बहन, भले आन के गदेला है। हमारे घर में लेके जा। आया। मतलब इनका दिया जा इनका, जा। कहा था इनका दोनों ने फंसाए बा। सुन ले। हाँ। अब ओसी बियाह करे के मतलब आ, त हियाँ घरे में न रहबे, लेके जा जहाँ जा मन कहे तोर। अरे हम कहते रुपीवा इनके सब खा लियो, ओकरे बाद वो चल दे। हाँ तो अच्छा, का कहे रे पैसवा ले जाए के? वही देत रहा हूँ। का कहे? बताओ। अंगूठी बा। और का? मतलब प्यार में अंगूठी, अंगूठी तो का, का दे हम कहते हैं। हाँ? तो का काल दे? कुछ हम कहबे ना भाई, वो कहीं हम दे दी। ओकर बाप मताई जानत है? नहीं। अरे कतो कचरा जाबे ना, तैसे लतिया उठबे, हम का बताई, हम आपन कपार पीटी, सबे हियाँ रहा कि इनका सबे का हम का करी, हे भगवान, ऐसे ऐसे औलाद पैदा होइ गए यहाँ। जा दिन ओकर चक्कर छोड़ दे, चलो जा परदेस पे अब। कितना सबे पागल करे हैं, तब आप पैसो लग जाए, लग जाए, खर्चा करता है। इनका हियाँ से भगा दीन जाए, ये न रही हियाँ, समझ गए कि नहीं? अब हियाँ रहे वाले कामे ना करे हैं, समझिया? ये पैसा लग जाए कि तू का पेटी के अंदर बंद कर दे। एकरे देखाव में न रहा, नहीं सब नाश कर दिहे। तोका बता देता हूँ, गहना सहना अपन जौन हो का दुरुस्त करके रखू, देखाव में न रहा है, बता देते हैं, नहीं तो एक अब हाथ छूट हो चुका हाँ। ठीक है। संभाल के रहू। अब इनका हम देखब बाद में। चला ठीक है।